परल बा कसाई। अच्छा। उ केहू दोसर ना हवे तोर भाई। गजब बेइज्जती। काल्ह से उठता दरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे, छाप दे कमर प हरदिया रे, ननदिया रे, ननदिया रे, छाप दे कमर प हरदिया रे। देखी तो, अरे बाप रे, केतना सुंदर आवत बा, जैसे लागत आम्रपाली देखात है। एक बार पोस्ट करी, का जनी देखी, अब की तो वायरल होइ जाए पक्का, एकदम चश्मा उश्मा लगाए के। 3 घंटा से इतना तैयार होती तबो ना निक लगबे, नहीं तो हम पहिले से बाटी, लेकिन मेकअपो करे के बाद ना ज्यादा ही सुंदर दिखाए लगते। वीडियो में फिल्टरवा जब मारी इतना एकदम से हीरोइन लागी थी। एका जल्दी से अपलोड कर दे। तो पता न का बात है, आज वो एको दाई ना आया। रोज दो तीन चक्कर मार देत रहने, ज्यादा कुछ ना तो रोडवे पर के चला जाते ना, आज एको दाई गवो ना किन, सवेरे से अगोरत ही। पता ना सब जान तो ना गइन, का बात है। हमही जाई पता करे आई का, पहिले लगने फोन लगाई तो देखी, फोनवो ना करें सवेरे से एको दाई। लाइट तो बराबर आती है, फिर काहे मोबाइल बंद करे आए हैं? जाई ओकरे घर पता करे आई का, कहूँ के मेहरुआ जान गए हो, लथोर के मारे ना लागे। होइला नहीं जात है, कुछ बहाना बता देवे कि हम एकरे काम से आ रहे हैं, अगर जान गए होइहैं तो वो देख ले। अच्छा। जाती अब मिल के आवे, इतना बढ़िया तैयारी होना देखें तो कौन मतलब है, तैयार होए के फिर। माँ भौजी एक काम न करिहैं, जब देखा तबे हमें इनके काम सौंपे रहिहैं, पानी भर लाओ, बर्तन मांजा, झाड़ू लगा दा, दिन भर सोइहैं, रात भर सोइहैं और कहिहैं का करे तू, कुछ ना कर तू, एकदम दिमाग खराब करे हम। झूठ बोले काला कौआ काटे, काले कौए से डरियो मैं माई के। मजा ना आए गाना में। एक काम करिए, दूसरा गाना गाइए। क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो। अच्छा। हमार बच्ची बहुत देर से पानी लावे गए हैं, अबे तक अउबे ना करी और पता ना कहाँ रहि गई इतना देर से। पूरा हम काम कर डाएन, पूरा घर बहार डाएन, लेकिन ये अबे तक आई ना। पता ना कौनो लुक्खा उक्खा तो उनका ना मिल गई, समझ में आवत ना कि कहाँ रहि गई इतना देर से। आज इनहू पता ना का हुई गा है, सबेरे से उठबे ना करी अबे तक का। हमका लागत है ठंडी वंडी मार दिहेस इनके, काहे सबेरे से नहाए के आराम से घूमत रही इन्हें हीरो बन के। ठीक है, हमका लागत है ठंडी मार, भले मार दिहेस इनके ठंडी। बताओ, पूरा घर दुआर एकदम सरिया होइगा है, कितना बहारे बटोरे के साफ सफाई रहे। का बच्ची, कब से गया, अबहिन के आवत यहाँ? अरे। कैसे ननद यहाँ तू बतावा, 3 महीने एक लड़के लेके ढोवत ही, तोरे तो बोला शर्म ना लगता। हाँ, पहले तो एक काम करे तो बोलिन ला, ई ना कि पानी इतना दूर से लेके आवत ही, समझ में ना आवत कि ननद हमार थक गया। दुनिया के ननद रहत हिन आराम से ऐश करत हिन बैठ के। बस करा, इतना बोला तू, पकड़ा झाड़ू पहले हाथ में। लिया, उल्टा चोर कोतवाल के डांटे, पहले अपना स्टार्ट करिन, फिर हमका बतावत हिया। इतना दुनिया के ननद रहत हिन, पता है, बैठ के आराम से खात हिन, बुराई करत हिन, ए घरे के वही घरे के, और तू वहाँ हमका कितना काम कराए दी। अच्छा। खाली पकड़ पकड़ मुँहे से बोले ही ना आवत तोहरे ढेर। हाँ, तो का करी, हमार दिमाग खराब कर झाड़ू पकड़ा पहले, झाड़ू लगावा। रास्ता में आवत रहे नदिया के लगे, हुआँ एक जौन बाटे गाँव का बहतुआ, उ हमका साले जब देखा तबे छेड़त रहत है, ऐसे लखत रहत है, पूरे चेहरा भरे तुमके आँख देखात है, हंस देते दुई ठी दाँत देखात रहत है। गजब बेइज्जती है। और कुछ है ना देखे लायक, जैसे पता है भौजी, जैसे करिया करिया तावा रहत है ना, एकदम वैसे ओकर थूथुन देखात है, हमको देखे के मन ना कहत है। और मैं ऐसे छिनरात रहत है, उनको बताई थी, आज के बाद हम पानी भरे ना जावे, बता देते ही। तो कौन जरूरत है लिपस्टिक लगाए जाए, कौन जरूरत है तू कितना सज सवर के जान का सैंपल में जावा करा? अच्छा, वैसे देखे में अच्छी नहीं का, जरूरी है लिपस्टिक लगाए तबे लाइन मारत है। एक तो साले के ना शकल है ना सूरत है। अच्छा, झाड़ू लगावा बस। झाड़ू लगावा बस, एक का काव करे का है, ताना मारे का है। अब बतावा, हम पानी भर के लाए, हमका सीधे झाड़ू लगाए, फिर कहिए, मने कहते हैं कि मुँह ना झाड़ू मार दी। जितना इनके मेकअप है, सब झर जाए। अच्छा। जौन बनी रहती विश्व सुंदरी, कुछ दिन बाद कहिए, "बिट्टी, हमरे लड़के होई के बा, लड़के बच्चे सब हमारा दूध पियावा, इनका हगावा, इनका मुतावा, इनका शौचावा, इनका जौन मन का उहे करा।" फिर ओकरी बाद कुछ दिन बाद कहिए, "ए, हमरे लड़के के बियाह होई है, बाई गोरी एकदम पगलवाए दे आत गई।" हम इतना सज सवर के जाते कहूँ के मेहरुआ शंका ना करे। अच्छा। ओके मेहरुआ जौन है ना सीधी सादी बाटे, लेकिन ओके जौन बहिनिया बाटे एक बीतक बा, लेकिन इतना ऐठत, इतना ऐठत है, अगर हमार नंद होती ना, अब तक मरोड़ देवे त मरी जाती। लाओ चश्मा निकाल ली ना, ओके जौन बहिनिया बा ना बहुत ललचही बाटे, और जब मांगे लागे न देबे तो उ नदिया गाड़ा कहे कि हमार बहिनी चश्मा मांगत रही दो ना। आज जाते दुनो जने के सुलगाई देबे। देखाते ना, सब कहाँ चला गइन? और ही राम रे, कहूँ ई नदिया गाड़ा अपने मेहररुआ अपने बहिनी ले कहूँ घुमावत ना गा बाटे हमका बिना बताए। गजब बेइज्जती है। अगर ने भगवती गाड़ू हमका बिना बताए गा होइहैं ना, ओतकी पारी विंध्याचल जात रहिन, हम्मे लइके गा रहिन हैं, कैसे बिना बताए चला जइहैं? इतना जोर जोर चिल्लाती कहूँ घरा में सुन न ले। जाती कहते बहिनी मरचा माँगे आई। केहू देखात ना हो। केहू बा? कहाँ चला गए सब? अरे केहू बाटे दीदी? हम्मे लागत ना सही सही कहूँ गवल नी नदिया गाड़ा घुमावे। भगवती गाड़ो लगे जब पैसा न रहे तब हम देखावे, और जब चार पैसा होई के बाद मेहरारू घुमावे गा, हाँ? अब के है? अरे राम रे, के बहनियत बाटे। अहिया आ बिट्टी तनी त। आवत है, अच्छा। का हियाँ खड़ी है? घरा चली आए हो, तू पहली बार आया का? अरे नाही बिट्टी, हम सोचे ना तोरे सब कहूँ गा हा। अरे तोहरे सब, तोसे का मतलब है, सब कहूँ गए, मत काम बतावा। पहले बतावा आज हम कैसे लागत है? तू कबो अच्छी लागत, एकदम चुड़ैल लागत है। का बात है? ठीक ठाक लागत है। अच्छी लागत है ना? हाँ। आज एक ठे वीडियो बनाए हैं ना, इतना सुंदर दिखाते ना, इतना सुंदर दिखाते ना, अगर केहू मतलब अननोन मनई देखे जे हमका पहचानत ना होए। कौन मनई? मतलब जैसे अब अनजान मनई। हाँ, हाँ, अनजान मनई अगर हमें देखे ना, सोचे आम्रपाली दुबे यही। वो पगले होए जे सोचे। बहुत सुंदर दिखाते हैं ना। छोटका कहाँ गई? का करेगा छोटका से? अरे, अब उन्हीं थोड़के काम रहा, तू से कहा तो कहबू रोज रोज चली आवत हूँ। उ तो सही बा, रोज रोज तो मुँह उठाए चली आवत हूँ। कतो हल्दी माँगे आई, कतो नून माँगे आई, कतो तेल माँगे आई, जो ना उहे। हाँ, यही सब माँगे ना आए आई हम। दिखात ना, ना कहूँ बात ना है ना। उ बिट्टी कह देना ना, तनी छोटका के बुला दे तू। काहे के? तनी चीनी चाहत रहा, हमरे के रिश्तेदार आवत हैं। वही हम सोचत ही, कहत या आज हम कुछ ना माँगे। मतलब वो हरदी नून वाला ना माँगे यार, हम चीनी चाहत रहे। और तोरे हन ता हस्बैंड कमाते न वाते न का, जोन रोज ही मुँह उठाए चली आवत हूँ। माँ भौजियो ऐसे बाटे, आज इनका बताई थी भैया के, जब देखे तबे हल्दी नून तेल सब देत रहा थी। अच्छा, ता भैया बाटिन? मतलब तोरे भौजी भैया घरा बाटिन कि कहूँ गा हैं? भैया थोड़ के हमका लागत है कि लेटा आज उठत ना है, हाँ। काहे? अब ऐसे तोसे का मतलब? तू दुनिया हमरे घरे के ना दुनियादारी जिन दिखावा करे, काहे कैसे? अरे नाही बिट्टी, तू तो वैसे पूछ लेन, हम ना पूछब तो के पूछे, पड़ोसी यही। हाँ, उनके मेहरारू लड़के बच्चा होवे ना करे, पूछे के बतावा थी। हम तो सोची कहूँ लग चला ना कहूँ। का? कुछ कह दिया? नाही कुछ ना, बोला दे तनी छोटका से मिल लिए बाई नहीं तो। हम ए छोटका, छोटका हो। अरे राम से गाय भैंस चिल्लात हिन एकदम। छोटका, सोत होत यहाँ का? हाँ भैया। आय? काय दिन है में? अरे भाभी, इहो सब बोलत या। उ सब छोड़ा, यहाँ तनी हरिया बैठा, अपन वीडियो देखे, तब तब भौजी आवत हुई हैं। हरे राम, हरे। हाँ, सरवा। हगत हगत हालत पंचर होइ गई। आज एको बार भौजी कोरी ना जाए के पाए, भौजी के एक बार देख ले। अच्छा। सुबेरे से मोबाइल बेकार बा, अब इतना पेट पिरियात बा, कम से कम 10-20 राउंड तो होई गई खेते जात जात। तो जोक मारा रे, हंस रे हलकट हंस। बहुत जान ला, घरा से चली थे, बहुत तेज लाग रहा था, लेकिन खेतवा में पहुंची, सरवा होबे नहीं करा। भौजी का सोचत होइए, फोनवा लगावत होइए, माँ फोनवा स्विच ऑफ बा। का बताई, एन्ने सारन ठंडिया में ही बहरवा पड़ा रहत न, एका ना कि जाए के पैर में लुकाए के आराम से बैठी गर्मी में। हट, हट, भाग पैर में, भाग। अरे, ई तो भौजी का आवाज लागत, आए हैं का? चली देखी। देखा, कितना सुंदर लागत है ना। लेकिन ई फिल्टर के कमाल है, माना चाहे ना माना। अरे नाही, हम सुंदर है ये है ना। नाही, उतनी ना है तू। देखा, थोड़ा बहुत मेकअप कर लेती तब थोड़ा बहुत लागत हूँ रच रुच के। तू और से ना ज्यादा है। ये लावा, ये सब छोड़ा जा, अपने भौजी के बुलाओ, तनी मिल ले, उनसे बहुत जरूरी काम बाटे। ऐसे बोलबो तो बिल्कुल ना बोलोगे। अरे बेटी, अब जानते नहीं है, एक ही तोही नंद या, अगर तोरे से हमरे नंद होते ना, ओका हम इतना मानित, इतना मानित कि समझ ला, बहुत ज्यादा मानित। अगर तू हमें अपन भौजी समझबू ना, तो ओका हम अपन नंद समझब। इतना निक निक कपड़ा लाग देब ना, ता भौजी कभो ना लाग दे होई है। हे चश्मा देखत या ना, बहुत महंगा है। हाँ, रहे दा। बोलाए दे, तनी कहूँ जात होत रहबू, दे देबे। हम मांगे वांगे के नहीं ना, ठीक है, जब इतना कहते हैं, बोलाए देते, ठीक है? हाँ, जा। यहीं रहू, जाओ ना। जा। जा, हम तो चाहती तू जा बोलावा, और ता भैया भौजी के लगे हइये हैं, जब उन्हें भौजी से बताबू, तार भैया जान जइहें, तब उन्हों निकर के अइहें, कितनो कुछ होए, लेकिन वो अइहें जरूर, तब उनका ई बहाने देख लेबे। और उनके क्लास तो हम बाद में लेबे, बाद में उनका कुटाई करबे, नदी गड़ियन मेहरारू चपक के सोवत है ना, बताई थे। जल्दी बोलाओ। भौजी अगर आए होइहें ने, हमार जौन तबीयत खराब बा ना, एकदम हरियर होइ जाए, जियरा गदगद होइ जाए। और हक्का हमार मेहरारू बाटे, जमन कि दिन भर चपकी रहत, एको क्षण हमका छोड़बे ही नाहीं करत कि हाँ छोड़ दे, हम भौजी कोरी चली जाई। पैसा धैसा कमाई है ही नाहीं ना एक। ये भौजी है जान ला पटाई, इनसे गुटखा पानी पैसा मिल जात बा, खर्चा पानी मार चल जात बाटे। मेहरारू के वजह से जान ला हम बहुत परेशान है, इतना परेशान है, बता ही ना सकित। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बितैला हो। एक नंबर भौजी, एक नंबर। बहुत गजब गावत हो भौजी। अरे, तू आसमान से टपका कि धरती से निकला है? जानत हो भौजी? अब पहले ही बतावा, हाँ। कैसे अपने मेहरारू के लगा सो रहे हैं? अरे भौजी, सोवा ना रे, बहुत पेट गड़बड़ बा। कम से कम 20 बार होइ गए खेत में दौड़त दौड़त। 20? हाँ। तबीयत खराब। तार बहिनी कहे कि हमार भाभी और भैया लेटा हैं। अरे वो झूठ बोलिस है, गए खेते में, जैसे बैठे चले माँ मोबाइल गिर गई, पानी में खेत भरा रहा। ले, ये तब तो हम सवेरे 100 बार फोन लगावत है। इतना बढ़िया चश्मा ऑनलाइन करके मंगाए रहेन, इतना बढ़िया साड़ी पहने रहेन, कब से सज सवर के तोहन लखत हन, तू आवा, हमें देख ला, हमार जौन सोरह सिंगार बा तर जा, लेकिन तू अउता ही ना रहा। भौजी, अब का बताई, हमार दिन खेतन में बीतत बा, उहे डब्बा, उहे डब्बा हाथे में आवत बा। लेकिन भौजी ने हम जैसे बैठे ना, हमरे काने में आवाज आई, हमका लाग भौजी आही नहीं, मारी दौड़ा हम चलाए। तबीयत इतना खराब रहा, लेकिन तोका देखे ना, हमार सब तबीयत ठीक हो गई। ठीक हो गया ना? हाँ। दवाई वाई ना चाहे ना? ना, अबे जा भौजी, दवाई लागे। हाँ, अच्छे दवाई वाई ले ला और कहा थी भौजी ने? हाँ। 100-200 के इंतजाम लेकिन कर दे। ई ना है, हम पैसों के इंतजाम तो कर दे, पैसो रखे बाटे, हम दे देबे, लेकिन ना तू चाहे खटिया परा रहवा करा, हाँ। तब उठ के एकदम हमरे घर चला आवा करा। जाने तू का हम देखित ना तो हमरे माँ समझ ले दिन ना पार होता है। भौजी का तोरे घर बताई? बार बार आए तो तार जौन बहिनिया बाटे एक बीतक ना बहुत संकात है वो। भौजी का बताई, मन कहा तो ओके मुड़िए पकड़ के ना वही मटिया में रगड़ दे। अरे नाई जाए तो हम तो कहब ना, कहूँ लड़किया फड़किया देख के, चाहे काना खोता, कलिया कलूटा, चाहे जैसे मिले, बियाह शादी के घटौतिया, उहे ज्यादा रोड़ा बना। तार मेहरारू जौन बा ठीक है, ठाक बाटे, जैसे हमें बकचोद लागत है। भौजी, आज तोरे ओरी आए ना, आए ना, हम जान ला दिन भर में एको गुटका ना खाए, आज पैसे ना रान मरे। अब का करबे, हम ही तार खर्चा ही देखी थे, कमाए धमाए तो कहा ना, कमाए धमाए का भौजी तार याद आवत है। लेकिन भौजी, अब तू आई हो ना, अब पैसे मिल जाए। पहले ये सब छोड़ा, ये बतावा, हम कैसे लागत है? भौजी, आज बहुत नीक लागत है। बहुत, एक समझ लो, 3 घंटा में तैयार भयन है। हाँ, वो जैसे एक बार लागत रही ना, वैसे फिर आज लागत है। कहिया? वो दिन भूल गए, लेकिन याद है। हम तो रोजे सुंदर लागे थे। करिया करिया साड़ी पहने रहू भौजी तू, आई थी। अच्छा, हाँ, जई अपने दीदी के जात रहे ना? हाँ, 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 हम गड़िया लेके जब आवत रहे। अरे, वो हमरे दीदी के देवरवा बा ना, ओके शादी ना भे बताओ, तब तोहू ना पट रहा, तब थोड़ा सज बज के जात रहे। भौजी, लेकिन ना, ओका वही दिन देखे ना, माँ जियरा जर के। वो सब छोड़ा, ये बताओ, हमारे याद वाद ना आतो है ना? भौजी, बहुत आवत है, लेकिन तोका बताए ना, खेतन में बीतत बा। अरे, तो वैसे से लेके चला होता डब्बो ना। तो भौजी, हम इधरिया जाए ना पाई, 10 मिनट टाइम रहत। अच्छा। अब जान ला, 5 मिनट बता बा। जाती बता दे भौजी के हमरे मूड़ पिरात है और उठत ना है ना, वैसे भी इनके रोज के आना जाना है, मिल रही है। अरे बाप रे, का हम देखत है? इनका तो जने देखा कैसे चिपका बाटेन। अगर अबे हम जाबे ना तो माँ बात केउ माने ना। और देखा नदिया गाड़ू के, तब है ना कैसे बीमार हैं, जैसे लागत है मर जइया। आप देखा कैसे चिपक के बैठा। एक काम करी, भौजी के ना अपने दिखाई, नहीं कहिए नाही तू झूठ बोला तू, और दोनों जने मिल जाइए, हम चूतिया बन जावे। एक काम करी, पहले जाई भौजी के अपने बुला ली। हम रोज बताई थी कि भौजी सही ना है ना, ए भौजी, ए भौजी, अब ना निकल। भौजी, हमार चिल्ला चिल्ला गटई पिराले, लेकिन का हो बच्ची? पहरवा निकला पहले तू। तोका कितना बार हम बताई कि ऊ मेहरारू सही ना बाटे, जो ना आवत रही चटकीला। कौन चटकीला? अरे जो ना आवत रही एकदम रंग बिरंग के। अच्छा। भैया के फंसाए बाटे, जाके चिपक के बैठी है। तोका यही टाइम कहते चला बैठना है, तू विश्वास ना मनबू। चलो तुरंत। नाही बच्ची, ऐसे ना कह सकती, तोहार भैया हमका धोखा ना दे सकती, समझू? हाँ, इतना अबे लेटे रहे हुए, अबे उठते ना रहे तो कहाँ? हम तोका देखे ना, ना, हमार पूरा दिन जान ला खराब गा। जानता, हम तोसे बहुत प्यार करते, अपने हस्बैंड से ज्यादा प्यार करते, तो तू कुछ ना समझते। भौजी, आज उठा भौजी। और चिपकला, कहा तो हम और चिपका दी तोका। बताओ, काहे का ऐसे करे हा? कौन कमी रहा हमरे प्यार में जौन तू ऐसे करे हा? भौजी है ना मार। भौजी ऐसे ना रहती, चिपक के बैठी। चुप रहो। चुप है इतना दिन से। तहार ज्यादा होत बा, ठीक बा? ज्यादा का होता है? हमार तहार जब बियाह हम सोचते तबियत इनके खराब ही है। हमार तहार बैठा है इनके लगे आए के। बोले दे हम ओके। कब्बे से देखत है पकड़ पकड़ नाधे है। बतावत है भौजी है, हमार तहार बियाह ना भा रहन, त हमार कपड़ा लत्ता खाना पीने सब भौजी देखत रही। कितना धोवत नहीं हम सब जानत ही तोहर कपड़ा लत्ता, ठीक है? अरे बियाह के पहले धोवत रही, ठीक बात है। का तू गलत समझती है, ऐसे कौनो बात ना हो, तनी हमरे मुड़वा में पिराए लाग रहा है, ऐसे रख लेना, कुछ ना हो। नहीं को रखे जगह। अरे भौजी है, रच के मजाक ना कर सकित, बैठ ना सकित। मजाक करता है, हमसे सुनता ही खड़ी होई के। ई क्या भौजी तो कभी खावत रहे ना, सही बात है, बच्ची बतावत रही, लेकिन हम समझ ना पावत रहे कि तू ऐसे है, हमको भरोसा ना होत रहा। ई बहुत हरामी बाटे, ई खुदे हो कौन, अरे जौन हमें हरामिन, हरामिन ना करू हमरे नंद का, ठीक है? ओका जिन बोला। हरामिन कहाँ आया है? एक लड़के से खुदे फंसी बाई। अरे बाप रे, जैसे अपना है ना वैसे दूसरा के समझाती ना। हे लखा, ज्यादा हम चिल्लाओ ना, जानू कि ना? 50 लड़के से अपना बतियाती है तब ना आया बड़की ऐसे सती सावित्री बनाए। मैं छोड़ा, हम जाए भैया। ये सब छोड़ा, सही बात है, ये तो हो जाए नाम पे कलंक। अरे मारपीट जी कर, छोड़, छोड़, छोड़ पहले, छोड़, दोनों पहले हट, हट पहले। भौजी इधर चला पहले। ए, पहले तो उधर चल। ए, उधर चलते पहले। ला नहीं लेके रहा तू अब। अब हम जाते नैहर, अब रहब ना। अब हमार तरस जावा मुँह देखे भी ना। ठीक बा, भागे। चल भौजी, चल, तार जरूरत तो ना है हमका। अरे भौजी। तो ये हमका पटा रहा, हमरे घरे रोज रोज आए आए के, हम ना पटी रहे, तुझे बता देते हैं। अरे भौजी, बचावत रहे और हम का बचाते? नंदी काड़ू एक हाथ मारे तो जा गिरती नारा में, लेकिन तू मरते नारा, मेहरारू मुँह देखत रहा। अरे भौजी, अबे उन्होंने अगर मौक चुट मारे, लेकिन गलती रहा ना, यही मारी कुछ बोले ना है, गलती नहीं होत ना, मार दी गोड़ो हाथों टूट टाट किया। हाँ, बात ये सही कहा था। अगर हमरे घरे वाले जने तो हमें छोड़ छाड़ दिए, हमारे हस्बैंड हमें रखबो ना करे। भौजी, गलती रहा नहीं, मारी ना बोले। बताई? हाँ। तू जाए के ना अपने मेहरारू को अच्छे से समझाए दे, अच्छे से मनाए ले, हाँ। अब गलती तो भइन बाटे ना, तू अगर हमरे घरे जाके नहीं बहुत दिक्कत हो जाए, जानता उनका दो चार दिन में आवे वाला हो, हमरे बूढ़ा गए हैं नैहरे, उनहु आ जाइए ना, अगर केहू जाए कह देना हमार जिंदगी एकदम से झंड हो जाए। नाई भौजी, जात यो काम मना ले, काहे जौन बा। हाँ, और कपड़ा लत्ता खाना पीने कहाँ से मिले अगर चली जाए तो? नाही, वो बात ना हो, दोबारा गलती करे ना, भौजाई उजाई पटाए ना, बता देते, तोरो जिंदगी खराब होए, हमरो जिंदगी खराब होए। भौजी, ये बनियार होई बा, एक काम कर, तू जा घरे जा, मौजाई देखी मनाए उनाए लिया। हाँ, अब भौजाई उजाई के चक्कर में कहूँ ना पड़े। ये नदी गाड़ा कम ना, ना, हमरे घरे रोज रोज जाए जाए के हमें फंसाए ले रहा। हम तो सोचन बहुत अच्छा, हमारी खान का आदमी कितना फंसाए, ये नदी गाड़ू का आदमी कितना घर बिगड़ी है। सही कही, बताए दे कि जा अपने मेहरारू के मना ले, ना ते के मेहरारू अगर बता दे, हमरे घर में जिंदगी मार झंड हो जाए। और समय रहते हम निकल ली ना, तब क्या अगर लतिया में लगी है ना, हम भागो ना पाउब कौनी मारी का।